हे बाबूलाल, इतना दिन रात तोरे पढ़े लिखे कौनो फायदा नाहीं है हो। काहे हो? यही देखो, वह खजरुआ पुलिस से नौकरी पाइ गा। नौकरी पाइ गा? तब का हो? का बात करत? तई पकड़ो तो हम मिल के आइत। बस यही लायक रह जाबू, मिलही लायक दोस्त तू। अरे भैया, जय राम जी, जय राम। जय राम, हम तोरन लगा जात रहे। का भा? ये बताओ, तू हमें गरियायो है? भाई, हम का करे गरियाएन भैया? अरे यार, गरियायो है। अरे बाबू, जय राम केहेन, गरियाएन कब तुहका भैया? एकर मतलब तोर दादा हमें गरियाइन होई। अरे यार, दादा हमरे कैसे गरियइहैं यार, वही दुबई बैठा है। अरे यार, तो तोर भैया गरियाइन होई। अरे बाप, हमार भैया काहे जाए गरियावे यार, कौन ऐसा लोड पड़ा है? कुल मिला के बहुत होइ गवा तोरन का, बहुत गरिया चुके हो। कुछ नाहीं भैया, हम गरियाए रे बाबू, जय राम तुसे अब्बे किहन है। फिर गरियायो? अरे यार, कब गरिया? अरे यार, हम नौकरी पाए ना भैया, खुशी।